ए जीजी, जल्दी जल्दी लेके मोटो भाग चल जाए, नाहीं तो भाई केहू आ जाए, उहो एक दिक्कत हो जाए। अरे ललकी रजकुरुखी रहती ना, रज की झिनकी लकड़ी अगर मिल जाते ज्यादा सही रहते, इहो लकड़ी हो जाते, झिनकी वाले ले जात चल जात चूल्हा में लगावे खातिर। अरे जीजी, झूनी लकड़ी खातिर रुकबो भाई, इहो जौन मिली बाटे, इहो न ले पावत जाबे, ओकरे बाद भाग चल, हम तो कहब इहे लेके बाद में आवा जाए, बल्कि झूनी लकड़ी बिना जाए। हमारे सुखुआ देखे त कहे बोटा फरवाए के हम रखे रहे, बोटवा का होई गे? जानो हम तो कहब लेके भाग चलावा चल जाए, ये लेके भाग चल जाए, बाद में आवा जाए झूनी लकड़ी बिने। चला अच्छा ललका, जब कहते बाटू चला भाग चल जाए, लेके पकड़ा वारी से चला लेके चल जाए। हाँ हाँ जीजी पकड़ा, हाँ जीजी चला लेके भाग चल जाए। हाँ हाँ ललकी लेके आओ। चला जीजी इतना दूर तक लेके आए यार, ये चला भाग चले। हमें तो बहुत शंका लागत है भाई, केहू आ जाए, बहुत डर लागत जीजी, चला जानो। कौन कौन हाथ गए रे बन बिहरवा में? आए हो जीजी, हमें तो बहुत डर लागत है, केहू बुलावत बा, देखत हूँ, लागत बाटे सुखू के मेहररुआ है का? लेकिन ललका ओकर तो वहीं देखे रड़वा काटी जात रही घास छोले, वहीं कैसी यहाँ दिखाई गई। अरे जीजी, हमें बहुत डर लागत बा, हम तो कहब यहीं चला लकड़ी छोड़ दिए जाए, चला भाग चल जाए हमसे जानू, बाद में एक लकड़ी ले लिए जाए, अगर बची रहे, ना तू लेके चले जाए तब चले जाए, बाद में हमसे झूनी एक दिन लिए जाए, हमें डर लागत बा, ना बहुत गाँव में बेइज्जती कर दे जानू। कहे तो ललकी बहुत डरात है, हम लकड़ी ना छोड़ब, जवन होए देखा जाए, ये तो नहीं हम बतावत है, लेकिन लकड़ी ना छोड़ब ललका, जानता हो इतना मेहनत से तो मिली बा। अरे जीजी, लकड़ी ना छोड़ो तो वहीं, लेकिन आज झगड़े हो जानत नाई बाटे तू जानू, हम तो कहब लकड़ी छोड़ देबो तो बच जात जाओ, जाओ ना है तो बाद में लकड़ी आज झीनी भी लिए जाए, बल्कि ना ई ना मिले तो बोटा उठावत हाथ गए, वह देखे तो बहुत बेइज्जती करे जानू। हे के के हाथ गए हो तो से कुछ लाज शरम बाटे, हाँ? बोटवा उठा के लेके चली जात हाथ गए। अरे जीजी, अब का होए, हम तोका ये पहले ही कहत रहे, देखत हूँ आई जब तो बहुत बेइज्जती होए अब तो गाँव में। अरे तोहई से कुछ लाज शरम उरम बाटे कि दूसरे घरे के बोटा ऐसे उठाए लेके जात हाथ गए पिछवारे से, हाँ? अरे नाही बहिनी, अपने बनवारी के भेजे रहे तोरे घरे पुछाइन खातिर, लेकिन तोरे घरे केहू रहबे नाही करे। यही बुदा चला आए, हमरे वही ननका के बर्थडे आए, लकड़िए ना रहे, हम सोचे ये बोटवा तोहार पड़ा रहा, हम सोचे खराब होत बा बोटवा, पानी सानी बरसत यही से खराब हो जाते हैं, उधर हम कह ले चली झुरान रहे। बनवारी के भेजे रहे तोरे घरे केहू रहबे नाही करे पूछे के मारे, नाही तो पूछ ले होते। अरे माने हमरे घरे केहू रहे ना, तुसे कौनो सामान रहे तो इसे उठा ले जा, जावा बिना पूछे आछे। अरे नाही बहिनी, वही हमरे ननका के बर्थडे है ना, लकड़िए रही ना, यही तोहार बोटो पछोरो पड़ा रहा, खराब होत रहा, हमके घुन सुन लग जाइए। यही बुदे बनवारी के भेजे रहे, तोरे घरे केहू रहा ना, हमके तब ले ललका के लिया है, हमके चलो उठाए ले जाए, पूछे वही बनवारी। हमरे घरे तो बनवारी ना आई रहन पूछे, तुसे अपने मन काम करत आ गया, हाँ? अरे नाही बहिनी, ऐसन बात नाही बाटे। कहाँ त रख दे लकड़ी जानू, ऐसन बात नाही, हमसे चोरी नाही करत है, जानता हो। वही बनवारी पूछे रहे, भेजे रहे, हम सोचे पूछे वही है, तो कहा तो पूछे नाही है। हमें नाही पता रहे बहिनी, बनवारी कहाँ पूछे बाटी, तबे हम आई गए जानू, नाही तो हम तोहार लकड़िए लेने आए जानू बिना पूछे। वो बात ना है मोटका जीजी, लेकिन तबो एक दाएं आदमी ते दोबारा पूछ लेत है कि ना एक दाएं बाटिन दोबारा चली देखी आए बाटिन कि ना दोबारा पूछ ले देखाए ते घरा तुसे अपने मने के ना एक दाएं आदमी देखाई कि घरे तुसे जवन मन के तवने उठाए ले चला जाबा। अरे नाही बहिनी, ऐसन बात ना बे, कहाँ ले जाए, नाही त कहाँ रख दे, कौनो दिक्कत होत होय तो है का? अरे अब काउ रख दे जाबू, अब उतना दूर से उठाए के लेके चली आवत गए, अब कहाँ तो रख दे? अरे नाही तो ओकर दिक्कत होई तो हम कहे रखिन दे, जब कहत हो कि पूछत नाही जात गया। चला अच्छा ठीक बा, लेके जात जा, लेकिन दोबारा ऐसन गलती करत मत जाया जाना। एक दाएं कम से कम पूछ ले चाहे तुसे, मतलब बात व्यवहार बाटे तुसे तो ओहो लागत तोड़वाए देबा, हाँ? कौनो सामान रहे तो ऐसे एक दाएं ना पूछत जावा, केहू ना देखाए तो ऐसे उठा ले जावा, हाँ? अरे नाही बहिनी, ऐसन कौनो बात नाही बाटे। बनवारी एक दाएं कहे ना कि हाँ पूछे यही, लेकिन बताए नाही कि रहे नाही कहाँ यहाँ पूछे बाटे, जा उठा लियावा। तही बुदा हम चली आए जानो बहिनी, नाही तो हम चोरी चमारी खुदे नाही करती। अच्छा बहिनी चली आओ, हमरे ननका के बर्थडे हम जानो। अरे हम कहाँ खाली आवे, हमें काम बाटे, कहाँ होए तोहरे बर्थडे में आए पाए। अरे तू ना आए पाए तो अपने ननका उनका के भेज दो, चला आई बिट्टू को, उट्टू को जानो बहिनी। चला अच्छा ठीक बा, भेज देबे उन्हन के। हाँ हाँ बहिनी, उन्हन भेज दो जानो। चला ठीक बा, तब लेके जाते हैं यहाँ लकड़िए। चला ठीक बा, लेके जा, लेकिन एक दांत पूछ लेके चाहे कौनो सामान दोबारा अगर केहू ना आइबा घरे त। हाँ हाँ बहिनी, सही कहा तो, लेकिन अब का कही बनवारी के, ये बुदा और कौनो बात रही ना आए। चला अच्छा ठीक बा, लेकिन दोबारा ऐसन गलती करत मत जाए, कौनो सामान रहे दोबारा पूछ ले जाए जानो। चला ठीक बा बहिनी, कौनो उठा ना आए, हम जानत ना रहे, ना आए तो हम खुदे न लेके जाए। चला अच्छा लेके जा, कौनो अमूथा कहत नाहीं बाटे, लेकिन कौनो सामान एक दाईं दोबारा पूछ ले। चला ठीक बहिनी, लेके जात है तब हम। हाँ, हाँ, लेके जा, अच्छा। चल ललकी, जल्दी जल्दी भाग चली, नाहीं तो गुस्साने बा अबे। हाँ दीदी, चला भाग चला, हमहू डर लागत वैसे। हाँ, हाँ, आओ।